ई कुल बात छोड़ो, ई बताओ चंपा, तुम्हें हमरे भरोसा है ना? अब भरोसा तो हइये है, तोहरे बारे में सभे कान काव, कान काव कहत है, लेकिन हमहू कुछ कहन कब्बो? अरे सबके बात छोड़ो, कलुआ सार कल्हियाँ चैलेंज किहिस है, ठीक है, कि तोहरो हियाँ झगड़ा लगाई, सबके हियाँ लगावत है। तब तू काव कहेउ? हम कहन कि हमरे हियाँ तहार दाल न गली, तब काव कहत, हम दाल नाई गलाइत, हम हड्डिये गलाई दीत है। तो देखियो, कहूँ ओकरे बाती में आयु ना, उल्टा सीधा भरे सार हमरे खिलाफ कहूँ तुहैं। नाही भला भे नहीं, कइस कहाँ होइ सकत है? अरे, तू यहाँ बैठी है, यहाँ क्या कर रही है बैठ के? के हो भैया आप? अरे, ऐसा काहे बोल रही है? अच्छा, ये बताइए, ये कौन साथ में तेरे बैठा है? अरे, ये हमार पति हुआ है, और क्या हुआ है? के हो भैया, के हो? का बात है? अरे छोड़ यार पागल, तुझे पहले नहीं बताना चाहिए था तेरा पति भी साथ में बैठा है? ये बताओ तू के हो, कहाँ से आयो है? तुम्हें बताए नहीं बताए, तुमसे का मतलब? ई चंपा के हुआ है, के हुआ है? सही सही बताओ, बताओ सही सही। ई कहत है कि तोहर पति हुआ, मैं पहले काहे नहीं बताऊ, बताओ मैं के हुआ है? अरे भला भे नहीं का, आज के पहले मैंने कबो देखबे नहीं करे ना, ये पहली मर्तबा देखित बाटे। और बताए के हुआ ई, हम नहीं चीन्हित पहचानित है। इनके गर्मियों में ठंडी लागत है, गमछा उमछा बांधे है। भैया तू तनी सही सही बताओ तो, सही सही बताओ का मामला है, कौन मैटर है? अरे भाई साहब, गलती हो गई, ठीक है, मैं जा रहा हूँ, मैं समझ नहीं पाया कि आप साथे में बैठे हो। क्या नाम है आपका? हमार नाम सुखे है, लेकिन ई का गलती होई के भाई, तू समझ नहीं पायो, बताओ तो। अरे चंपा, बता दें का सही बात? चुप रहो, तू बोले ना, उल्टा सीधा बोला तो दकाई के हो। देख भाई सुखे, मैं बता देता, लेकिन देखो मना कर रही तुम्हारे सामने कि चुप रहो, तो मैं अब कुछ नहीं बताऊंगा। मैं नहीं जानता हूँ ये कौन है, मैं भी नहीं जानता। नहीं, नहीं, तू बिना जाने आयो कैसे? बताओ हम्मे तू हो के? और बताई दो भाई, नहीं तो अब बहुत होइ जाई। अरे यार देख भाई सुखे, तेरी कोई गलती नहीं है, तू अपनी जगह बिल्कुल सही है, ठीक है? लेकिन देख चंपा को मत डांट, मुझसे बर्दाश्त होगा नहीं, हो जाएगा झगड़ा, ठीक है? और मैं जा रहा हूँ यार, ठीक है? खुश रहो तुम दोनों लोग। नहीं, नहीं, अब तो तुहें जाए नहीं देब, तू बताए तब वही लगे जाबो। चंपा के डांटे तुहें काहे इतना तकलीफ होत है? चंपा बताओ, बताओ, बताओ सही बात जौन हो तुम बताओ, डेराए के कौनो जरूरत नहीं, बताओ। अरे यार, बता क्यों नहीं देती जब सारे लोग जानते हैं, पूरा वहाँ सब लोग जानते तो थे। ये दरअसल सुखे भैया, ये हमारी जो है गर्लफ्रेंड थी, शादी वादी होने वाली थी, लेकिन हम चले गए थे थोड़ा बाहर, तो नहीं हो पाई, तो फिर ढूंढते रहे इसको, आज देखा यहाँ बैठी है। तो खैर कोई बात नहीं, अब शादी वादी हो गई भैया, तो तुम दोनों लोग खुश रहो, क्या कहें। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, इतना बड़ा विश्वासघात हमरे साथ है। ऐसा है, हम तुम्हें कुछ बोलित ना है कि तू बढ़ा जाता हो। मने ऐसे केउ आई तो कुछ कह दे हमरे बारे में हियाँ, तो तू विश्वास कर लेबो हमरे बात, तुम्हें तनको विश्वास नहीं है। मने ऐसे केउ आई के तोहरे मुँह पे कह दी उल्टा सीधा तोहरे बारे में हियाँ? कहूँ पीठ पीछे कहत है, हमरे तोहरे सामने कहत हूँ। अरे छोड़ यार चंपा, छोड़, छोड़ यार, पागल है क्या? झगड़ा काहे कर रही है? अच्छा ये बता, जो आईफोन दिया था वो ही मेरा वापस कर दे, मैं चलूँ, कोई बात नहीं यार, जो हो गया हो गया। मने हम तुहें चीन्हित ना है, तू कहिया हमें आईफोन दे रहे हो? इज्जत संभाल के तू चला जाओ, जाने हमरे जिंदगी में आग ना लगाओ, नहीं तो हम तुहें आग लगाई दियब। अरे नहीं यार, तू मेरी मोहब्बत है, तेरे जिंदगी में हम आग काहे लगाएंगे? चल, हम भूल गए जो भी हुआ था आज तक, चल कोई बात नहीं, मैं चल रहा हूँ, चल भाई, चलो भाई सुखे, तुम भी खुश रहना, बाय, ठीक है? हे, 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 तू रुको, तू रुको। अरे चंपा, हे, तू सही सही बताओ ना, तार झोंटवा टवा लिया बुखार, बताओ सही सही। तुहार भगवती माई लूट के लइका चली जाए, हम 75 दाईं कही था नाई चीन्ही तो नाई चीन्ही था, और तू एकरे बाती में आवत हो। चल हम नैहरे, तू रहो अपनी छकाए रहो, हम नाई चाहिए जाई था नैहरे पे। जैसे तू अपना करत रहो, उर्बहा पुरबहा दुनिया के नाव सुनी था, वैसे तुम अब जान लिया हो नहीं। हाँ, हाँ, तू निकरो, निकरो, हिला के निकरो, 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 हम ऐसन मेहरारू चाहबो नाई करी, जौन बांझ कहीं गंगा नहाए हो, निकरो। अरे दादा, अरे दादा, अरे बाप, अरे दादा, अरे मैया, अरे दादा, मार डारी दहिजरा का पुतवा रे बपई। अरे हे सुखे काका हे, अरे दादा, ई काव तोहरे दुनो जने मारपीट किया हो? छोड़ कलुआ, छोड़ तो, छोड़ तो, हमार ये विश्वास तूर दीन, अब इन्हें हम अपने घर मा नाई राखब। अरे चल चंपा, चल, चल, मैं हूँ ना, काहे ये निकाल रहा है? चल, कोई बात नहीं, मैं हूँ, मेरा घर अभी तक खाली है, तेरे इंतजार में है, बिल्कुल खाली। तू दहिजरू पुताऊ तो बोलो ना, कान कहाँ से आई गयो हो? तू तो चुपइये मारे रहो, लेकिन इनके साथे तो हम पक्का है नाई रहबे। का भय भला, बतइबो कुछ? यह एक जने आए हैं, इनके नैहरे के ये प्रेमी हुए इनके, और अब तक ये हमसे ई बात छुपाए रही, बताई नाई है। कल्लू भैया, ऐसन कौनो बात नाई है। पता नहीं कान कहाँ के पागल सागल हुआ आई गए, एकरे बात विश्वास करी, हमरे बात विश्वास नहीं करत है। हमें पता है मौसी, पागल आदमी कहाँ से आई गया है। सुखे काका, तू जाने थे कहाँ से आई गया है? अरे, यह तो जाने बिदा हम परेशान है। बताओ भैया, बताओ, ई कहाँ से आई के दादा, खड़मंडल मचाई दीस। सुखे काका, कलिया हमें चैलेंज दियो रहा कि तोर दाल नाई गली। हम कहे ना काका, हम हड्डी गला दी तो दाल के तो बताइए छोड़ दियो, गली गए ना? एकर मतलब रे? अरे सुखे काका, ई हमार मनई हुआ, हम कहे ना तू ऐसे एक्ट करे का है, और आई के एक्टिंग करी ना वैसा। रुकी जा, तू हैजा माई लइके चली जाए। अरे भागो। अरे ए भैया, ए तू भाग लियो। अरे कल्लू, ए, अरे हमार पैसा बे। अरे भाग लियो, भाग लियो, जान है तो जहान है, बाद में पैसा ले लियो। देखियो, अबही तू हमें समझावत रहो, ठीक, कि केहू बात में ना आयो, तू का किया है? तनी घरी झगड़ा कर लियो, ऐसे घर गृहस्थी चलत है, दोनों परानी के एक दूसरे विश्वास किए विश्वास होत है, और दोनों परानी के घर चलाए घर चलत है, तोहरी मेर का नाई चलत है, जानो? अब आज से तू हमरे नजर में गिर गयो। अरे चंपा, गलती होइ गया हमसे, हम नाई जानत रहे सारी मेर घुमाई के हमरे ऊपर अटैक करी, हम तो जानत रहे हमरे बारे में कुछ कही तुमसे। अच्छा उठो और चलो घरे, न्यूरामिंट उंट हमरे मलो, ये गोड़ धरना ही छुट्टी है। चलो चंपा, चलो, अब जाए जीव मा जीव बैठा हमरे।